शादी करके लेके आए हैं, ये पता नहीं क्या लैट्रिन से पूरा करवा रहे हैं। छी, हमारे यहाँ तो होता ही नहीं है, हम लोग ये जानते ही नहीं हैं। कितने गंदे यहाँ के लोग हैं। छी छी छी, कितना बदबू कर रहा है। या दैया, अब तो शादी करके मैं तो फंस गई हूँ। कहे थे तुम्हें महारानी बना के रखेंगे, यहाँ लेके आके लेटरिन से घर लिपवा रहे हैं यार। कैसे कैसे लोग हैं यहाँ पे, छी छी, कितना बदबू कर रहा है। आने दीजिए, आज उनको बताते हैं हम। क्या जी, दिखाई नहीं दे रहा है क्या? इतना बोझा लादे बाटी, दिखाई ही नहीं दे रहा है। ई कोड़वा में हम ना आँख फेंके है, सूरज को हम ना लीपे हैं, यही डगरिया में लीपा पोती लगाए हैं। एक तो लेटरिन से घर लिपवा रहे हैं आप लोग, बात करते हैं ऐसा नहीं वैसा, इसी लेटरिन पर क्या रह जा रहे हैं आप लोग? आप लोग से बात करना बेकार है। तू झगड़ा करत गए उतारू रहा, तू हरदम झगड़ा करे दी। मैं क्या झगड़ा करने के लिए उतारू हूँ? आप लोग खुद हैं। हे, यह जगह रही है, नहीं, नाई मर पाऊ है, यही तोहका रहत है ऐसे ऐसे करे की। तो ऐसे नहीं आ जा सकते थे। इतना बोझा लिहे बाटी खुदई, हाथ गोड़ कांपत बाटे के हरदम एक खुंज निकारत ही लड़ाई दे हमसे। तो मेरे सर पर की जाएंगे क्या आप? चढ़ू तो जिन ऊपर, बता मिडिल क्लास के लोग, गंवार, अनपढ़, जाहिल कहीं के। थर्ड क्लास लोग, अंग्रेजी बोलत हईने, अंग्रेजी बोलत हईन। क्या बोले हैं आप? बोलू जिन, सरवा। ऐसे क्यों जा रहे हैं ना? ऐसे जा सकते हैं आप, वैसे जा सकते हैं ना, आप वैसे जाइए ना। लदबू जब पता चले जवन आई हो कलम डोलाए के। इतनी सी बोझा लेके आ रहे तो इसे मेरे ऊपर से चढ़ के जाएंगे क्या? कुल सारू हुई गलती, कुल हुई के। गा सर, का जानी कहाँ से उड़ार फुड़ार के लेके आई। क्या बोला आपने? जबान संभाल के बात करिएगा, जाने के लिए। चढ़ू तो जिन ऊपर। ऊपर चढ़ रही हूँ मैं। झगड़ा करे के लखत है हरदम। का जानी कहाँ सरवलिया का बाटे अंग्रेजी मैडम। आप लोग तो अनपढ़ गंवार हो ही, तो दूसरे क्या समझोगे पढ़ाई यार? इतना वो अनपढ़ गंवार ना है, अनपढ़ गंवार हो इतना, जवन गोलचा तहु दुनो टाइम वो गोलच तू। तुम मुझे खिला रहे हो, मेरा पति खिला रहा है, समझे कि नहीं? आप बात करने वाले हो गए हो। अच्छा, दाजी की बिटिया। अच्छा। चिचियावन की दमाद, ज्यादा बोलिएगा मत, बता दे रहे हैं आपको। हाथ जिन उठावे करा। क्या बोला आपने? बोले है, चप्पल निकारे काम जिन करा करा हरदम। आप मुझे मारेंगे? नहीं, पूजा उतारेंगे। आप मुझे मारेंगे तो मैं भी आपको मारूंगी, जाने आप। अरे हेद का रणवा के का, ई सार मगवा कुल करवा है, ई मगवा सरवा, आवा सारे काटी तो कहावा। किसको मौगा बोला आपने? तोहरे हुई मनसेधुआ के मौगा बोले हैं। मेरा मनसेधु मौगा तो आप भी लोग मौगा ही होंगे, जाने आप। ज्यादा तू बोलत हूँ। अब ऐसे अगर अब कब्बा बोल दूँ। बोलेंगे, क्या करेंगे? काम भी करते हैं आप, नौटंकी भी करते हैं आप लोग, जाने नहीं? हाँ, जाइए। काम भी करूँ, उल्टा सीधा बोलते भी रहते हैं ये लोग, कहीं के अनपढ़ गंवार कहीं के लोग हैं ये लोग। आने दीजिए, आज उनसे वो बात करते, बताते हैं उनको। हम इस घर में मेरी शादी हो गई, किस्मत फूट गई है। उखड़वा लू है गाजी के बिटिया, जवन करे के होए, काटा भुनाऊ सराऊ के, उखड़वा लू। तुमसे बात नहीं कर रहे हैं, समझे तुम? चला देखब। अपना काम करो जाकर, गंवार कहीं के। मेरी तो किस्मत ही फूट गई यार, शादी करके यार। कैसे कैसे लोग हैं, झेलना पड़ता है इन लोग को। पानी नहीं चाहिए हमको। अब तुमसे क्या कहें, ना तुम सुन सकते हो, ना तुम किसी से कोई चीज जाके कह सकते हो, तुम्हें कुछ बताए तो। जाओ, मेरा दिमाग मत खराब करो, जाओ, तुम भी दिमाग खराब करके रख दिए। कितने पागल पागल लोग यहाँ पड़े हुए हैं यार। मायके में था, कितने अच्छे से थे अपने, कितना अच्छे से यहाँ घूमते थे। यहाँ लेटरिन साफ करवा रहे हैं सब लोग। इतना किस्मत खराब करके रख दिया। क्या बाबूजी अंधे हो गए हैं क्या? तोरे माई खार तोरे, डगरिया में गोबर डारे हो, कहत हो कि अंधे हो गए हैं, कमर तो टूट गए। मेरे माँ को कुछ मत बोलिए, बता दे रहे हैं आपको। हाँ, तोरे माई जौन प्यार करी थी ना, हाँ? ज्यादा बोल रहे हैं आप, जान लीजिए। हाँ, ज्यादा बोला था, उठाइबे कि खाली बकर बकर करबे के? हाँ, उठा हमका। ए, उठा। तू रह, ए, गुनुआ सर, तू अकेले ना उठा दे हमका। ए, गुन भैया। हाँ, बोलो। ए, गुन भैया, तो सुन भी नहीं कर रहा है वो। बाबूजी गिर गए हैं, उठाना है उनको। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, कैसा इंसान है ये लोग। बाबूजी गिरे हुए हैं, उठाना है। हाँ, हाँ, हाँ। अरे सरवा, अरे, अरे गुनुआ सारे तो बाबू मार, यार, यार, सारे। उठाओ बे। अरे सरवा, तुमको हमार का कहीं, ये छो, ये छो, हट जा, हट जा। हट जा, भाग। गिरा सरवा तोड़ दे यार। अरे सरवा, देखा। अरे। काहे बूढ़ा छोड़ी के गया? ए, हमारा बूढ़ी। केवन के तुम छोड़ दे, ये तो चलो, अरे राम, बस। अरे बाबू, बाबू, काहे रोवत है? हाँ भाई। अरे बपई, तोका जब माटी पानी में लोटे के रहा, गाँव तक उतारा यार हम लोटे हो। देखो, तू का रोवत है रे? उठो, अरे बोले तो। बाबू, उठा हो। अरे बपई, कहा तही तोका, छोड़ने के साथ छोड़ दे। देखा गिरा जिन बाबू, कहाँ अब वही जाता है? अरे, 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 अरे। का राजू, तू उनका मारत है? देखो तो सारे, हिम गिर गए, हैं? आज गिरा, गुमवा गिरा, आज तो होगा, का उनका मारत है? हैं? ए बाबू, हाँ? बात ध्यान से तू सुना। हमार तू बियाह करवाई दे, ना तो हमसे बुरा होए ना क्यों, जाने रहा। हमार मेहरारू आ, तोहार सेवा करे, और गुंगवा सारे चक्कर परबा, एकरे मेहरारू चक्कर परबा, एक दिन धूरे सुड़ जाबा तू। ए देखा, ए भैया, हमारे मेहरारू हरदम तोरे जलन रहत है। देख रहे हैं जी कैसे बोल रहे हैं। करे मौगवा सारे, उही चोर से बोले, गोबर बीच में लीपे रहिन, बाबू करिया टूट के सराऊ, के दर करवाए सुई दवाई, के करवाए रे? ना, तोहन करवाबा का? कौन करवाबा? तै सारे हरदम गोड़ दबावे फुर्सत नहीं पाउबे, तै का दवाई करवाउबे? तोहरे तो बटबे न की, तू एकर दबाउबा? देखा बाबू, देखा, फिर सार ताना मारे सी। ए बाबू सुनो, हमरो हाथे मर्डर लिखे बा। एका सारे के हम रात बिरात सोवत रहे, तीन खंड में काट दे। तोका तो हम चार खंड में काटब, चार। मारब सारे कोहड़ा फाट जाबा तू अगर ज्यादा बोलबा ते। हम मारब ना, काकर ये फाट जाबा, समझा? ई सार मेहर मांगू। अरे भाई। अरे, अरे। हाय रे, ये बुड्ढा पागल हो गया है यार। अरे बाबू, का हमका मारता है यार? अरे। अरे, अरे, मेहर मांगुआ ने। ई सार। का ये बूढ़ी? एका छोड़ चली जा। ए सार मेहर मांगुआ।